हमरे कहा थू तो ले, ले, अब बस साइकिल लेके हम तारे गिराए पड़े। जवन पिए जग माते और जवन खवाए सानी, इहे कहनिया बुझा दुलहिन, तब ले आई। छी, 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 छी। अरे ससुर, जिंदगी नरक बा। एक झने के ससुर के शादी किहन, आए पतोहिया तो कुछ आराम मिले खाना पीना बनवे से, एकदम जान ले नरक बा हमार। अपने बनई, अपने उनका ससुर का खवाई, हेड़ा यस भा है, यही मारा शादी बियाह उनके कई दिहन, लेकिन सार कौनो काम लायक नाय बा। का बताई, हम तो बहुत परेशान हई। आ सार पता नाय कहाँ घूमत रहत है। का हो झगरू दादा, अकेले अकेले? का कहले बेटा? का हो झगरू दादा, अकेले अकेले बनावत खात हया? अपने बेटउआ के बियाहवा करे है, जाइए तोहर पतोहिया नैहरे में रहा है। अरे भैया, कही जा लियाए ला, सारे सुनबे नाय करत, बहलपन करत है। अब जनते है, यही तो तोहरे सब मजा लियत है। अरे दादा, जा तुहिन खुदे लियाए लावा, बुढ़ापी बेरा तुमका वल्ला रहे चाही खटिया, तू खाना बनावत है। तो का करी, बनाई ना, खाई ना, तो भूखे मरी? अरे जा अपने बेटउआ से कह दा लियाए लावे, नाहीं तू देखे बा, तुहिन चला जा। जा भैया, हम ना जाब, उहे बियाहे में गए रहन, और तब से हम गए ना हई, और हम जाबो न करब ओके सारे के मेहरारू लावे। लाइके अपने मूड़े ओके बवाल पाली, उ साला कुछ करबे नाहीं करत। अब जाए, अपने लइके आए, और अपना देखे आपन मेहरारू, हम जाब ना। तो दादा रोज ऐसे बनौबा खाबा? अब का करब, ना खाब हो तो जियब कैसे? जनते हैं। अरे दादा, आज का हमइन कहत हई, बिहान का गउँवा वाले कहिहें तब का करबा? हाँ बेटा, सही कहत है। अब हमका जौन बा ओका सारे के भेजे के पड़ी। अब चलत हई यही लागी, अगर आइगी, अब बनौबो न करब। जा, छोड़ा, चला हो, सही कहत है तू, दिमाग हमें बढ़िया दिहा। जौन कि तू आ गया, आज उनका ससुर के जरूर भेजब हम। ठीक बा दादा, जात हई। जा, जा। अरे दादा, कुछ बनाओ ना, बहुत जोर भूख लाग बा दादा। हाँ, बना, चला, खा। अरे दादा, वो तो सिर्फ बारे, हम कुछ धरबे ना किया। का धरी, अब हम बनाउब ना, अब ना तुम्हें खवाए पाई। काहे का दादा? अरे दिन भर तू यहाँ बाहर घूमबा, हम बना के धरे रही, और तू आवा खा, तोहरे शर्म ना लागत? अरे दादा, रोज बनावत है, आज काहे ना बनावत है? अब ना बनाऊ। काहे का? अरे राजू, तोहार शादी ब्याह कर दे ही, तो जाए के अपन मेहरारू ना ला पावत है? अब मेहरारू कौन बात बाटे? अब रोज बने खावत है, मेहरारू कौन काम बा? नाही तो अब ना बनाऊ खवाऊ भैया, जाए के अपन मेहरारू ले आवा और वह बनाए, अब तुम्हें खवाए। और तुम्हें खाए पौबा ना, तब खाए के ना पौबा। एकदम काम पक्का बा? हाँ, पक्का बा, हमार दुई राय ना बा। बहुत दिन तुम्हें बनायन खवायन, इतना बड़ा कह दिहन, शादी ब्याह कह दिहन, और का करी अब? जाए के पड़े दादा तब? हाँ, जा। दादा, तू ही चला जाते हैं। नहीं, हम ना जाब। काहे ना जाबा? ना, हम जाब ना हुआँ। हमार इज्जत ना बा हुआँ, हम जाब ना। तो जाए के पड़े दादा? कहत हई जा। अरे दादा, जौन नरक किया। कौन नरक बा? जा लेके आओ। अच्छा, रुका। मेहरारू इनका है, जहाँ दादा आने, दादा लेके आवे, तब के जौने दादा के मूड़े पे उ चुरे, तो दादा न जइहे। और जा तू लेके आवा अपन मेहरारू, तू ओका देखा। हाँ, गए हुए आपन मेहरारू आने, अब आपन मेहरारू लेके अइहें, अब बनइहें, खइहें, और तब हमहू खवइहें, और हम काम लगाए ही, और चलते ही अपने काम में पे। अरे रुक, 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 ये रुक, चैनवा उतर गए। ओहो। चैनवा उतर गए? और का राजू? बड़ा नरक भाई। दादा। तोहरे बापक जिंदगी बीत गई है टूटही साइकिल चला चला, और तोहरो बीत जात बा। एक ठी मोटरसाइकिल ना ले पावत है। अरे कौन तोहरे बापे दे दे रे? हमरे बाप के ऊपर ना जाया, हमरे बाप हमें दे दीन, इहे बहुत बड़ी बात बा। कहे रे जौन बाट साइकिल देब, देबो ना किन। अब तोहरे भैया के बियाह में लेब साइकिल, का जान लेहू। तो तोहरे सब हमरे बाप के भरोसे है। और का? तोहरे सबके दम नाय बा कि एक ठी मोटरसाइकिल ले ला। तब का अगर तोहरे बाप कहे रे साइकिल ले दिया तुमका नहीं? हमरे तो शरम लागत है तोहरे ये टूटही साइकिल पे बैठे से। अरे कचकचात है, एकदम दिमाग चाटे है। जौन साइकिल हमरे बा, इहे बा, और ना है ना। काहे ना कचकचाई, बतावा, इतना सुंदर मुंदर होई के और यह टूटही साइकिल पे बैठ के आइब, शरम ना लागे? मोटरसाइकिल पे बैठे के तो हमार ख्वाब ख्वाबे रह गए। अरे, ई कौने मोटरसाइकिल से कम बा? अरे। ना तेल लागे, ना पानी लागे, हरा हरा चलत है। राही भरे में कई जगह एके चैन उतरा होए, ओका तुम ही जानत होबा। ठीक बा, कहूँ मेड़े डाँड़े चले क होए तो उठाए ला काने चला जाए। परेशान हो तो झूठे, चला घरे। हरदम लड़ा करत हो। चला बैठा, बैठबू, पैदल चलबू? सोचित है एको मोटरसाइकिल होत तो वही बैठ के हमहू कुल मेहरारून की नाई फैशन देखाइत, लेकिन नाही, तोहरे इहे टुटही बा, इहे टुटहिए रहे। ठीक बा, जब बेटवा के बियाह करब ना, तब मोटरसाइकिल मांग लिहू। चला। पैदल चला तब, हम ना ले चल पाउब। लइके चला अब। हम नहीं, पैदल चला तू। पैदल ना चलबे। साइकिल हमरे का तू तो ले, पैदल ले, अब साइकिल लेके उतारे गिराए पड़ाए देब। पैदल चला, हम ले चला। ओढ़ ले मुड़वा, गाँव वाले देखिहैं अब। आई गेन। हाँ, हल गया गम्मत है। हमहू हल जात ही, चला। का वो हरियन झांकत है? का हुआ? बड़ी जोर भूख लाग बा, बनाओ जल्दी। और दादो जौन बा बने के ना गए। और घरो ना पूछू खाए ला। अरे, जब हमरे घरे खनवे ना रहा, खतम होइ गे रहा, बताए क आवे के रहा, बिना बताए अइबा तो कैसे पइबा? ले, ले, बनवा जौन बाटे, अब दादा आउ जून होइ गे बाटे। हाँ, हाँ, चला बनावत हई। तो बढ़िया बनाए हो आज। हाँ, हाँ, बढ़िया बनाई। ढंग का खाए के ना मिला, दादा, अरे। थोड़ा बनाओ। एक दिन ना करो तू। बनाओ जल्दी। बहुत बढ़िया खाना बनाए, मजा आइ गया। हथवा महकत बा पूरे। अब एक काम करा ना। अब तू तिनके बहरे चला जा। हाँ। ना तब तहार बाबू अइहें, देखिहैं ना, बड़ी जल्दी। घर में ना रही? घर में ना रहा, चला जा, अब खाए पी लिहे, अब जा। हाँ, ले पकड़, जगह पकड़। जात हम गाँव में। हाँ, जा, जा। अरे, तौलिया दे दे। चली, जल्दी कौनो मेर त छुट्टी मिली बा 10 मिनट का, जल्दी खाई। बुलेटवा तो हमार खड़ी बा, लागत बा बेटवा हमार आइ गे बा, पतोहिया आइ गे बा, खाना बनाए हुए। ए पतोहिया, अरे राम रे, बड़ी थका लाग गए। पतोहिया। अरे बाबा, आइ गया? हाँ, हाँ, आइ गए। अरे बाबा, पाए लगी। खुश रहा, खुश रहा। खाना बनाए है? हाँ बाबा, खाना बनाए है। तो खाना लाओ खाई, जान लिया कि हम बताए के ना आया ही। हाँ। हाँ, हम कहन बस अब्बे आवत है। ठीक बाटे बाबा, हम तुरंत लावत है खाना। हाँ, खाए के हम तुरंते चला जाब। तू तो बताए ना ही कि हम जात ही खाए। लिया बाबा। हाँ, हाँ, लाओ, लाओ, लाओ। लिया खनवा खा। धर, धर, धर। अरे, एक चीज तो भुलाइन गएन। अरे बाबा का पनिया दियब तो भुलाइन गएन। अब बाबा पहले पनिया मांगत है हथवा धोए ताई। काव करी, काव करी? हाँ, आइडिया। बाबू। हाँ। एक ठी हमार बात बुझ लेते, तब खनवा खाते। हाँ, हाँ, बताओ, बताओ। जवन नाव बापे के, तवन नाव पूते के, और नाती के कुछ और। अब इहे कहनिया बुझा बाबू, तबे उठाया कौर। हाँ, अब बाबू का बझाए दिए है। अब तबली किया यहीं बाझा रहा है। और हम जाई जल्दी से पानी लेके आई। समझ में ना आवत बा। अच्छा बझाए दी। का बा? समझ में ना आवत बा। अच्छा बझाए दी खात के समय। तो दिमाग ना काम करत बा। ए दुल्हन, सुना, सुना। का बा बाबू? हमरो एक बात बा। हाँ तो बोला ना बाबू, का बात बा? जवन पिए जग माते और जवन खवाए सानी, इहे कहनिया बुझा दुल्हन, तब ले आयु पानी। ई तो बाबू हमरे गजब बझाई दिहे, मारे हमार दिमागे उड़ी गए। हम का बताई इनका, चलत है हमहू यहीं बैठम। आखिर ई हुए का, का आय, का हुआ है? हाँ भाई, समझ में ना आ रहा है। साला कुछ दिमाग ही ना काम करत बा। पतोह का होई का हो गए? हम्मे लागत पगला तो ना गए। हम्मे उहे लगता है बा। ये हरी ये मूड़ ठोकत है और ये हरी ये मूड़ ठोकत है। हम्मे लागत पगलाइन गए। अब चलत है जहाँ ये कमो करत है, इनका मालिक से बताई। हम्मे लगता है बा पगलाइ गए है। चला देखी तो, अबहीं हमरे लगस तो राजू नीके सूख गए है, अब बहुत देर होइ गया आए ना अबहीं। हाँ, कान का वही मूड़ ठोकत है। हाँ। हाँ। अब उहे हमहू सोची ना कि इतना देर से वही सब है कहाँ। हाँ। चला देखी। चला। अरे, ए झगरू दादा, अरे का केउ मरी वरी गवा, मुड़वा पकड़े है? क्यों मारा राजू? के मर गया बा? अरे वैसे दोनों जने ठोकता है, ससुर पतोह जौन बा, मार ठके ठक, मार ठके ठक, ये कहत है पगलाई गे। पगलाए ना आई गई भैया। हाँ। इहे एक ठी सवाल पूछ ले बा। हाँ। और सलवा हमसे अउते ना आए बा। और ई काहे जौन बा मुड़वा ठोकत बा? अरे भैया, येनहू हमसे एक ठी सवाल पूछ लिए हइन और हमरो ना समझ में आवत बाटे। वही टेंशन में डूबी है कि का हुए। हाँ। अच्छा, सवालवा का वे पूछे हैं तुमसे? बताओ तहिन बताओ, मेरे ध्यान ना आवत बा ठीक से। अरे वो ना बताए पावत ही, तू ही बतावा यार। बतावत है यार। ये कहिन ना, हाँ। जवन नाव बापे के, हाँ। उहे नाव पूते के, हाँ। और नाती के कुछ और। यह कहनिया बुझा बाबा, और तबे उठाया कहूँ। अब हम तब से बाज गई, ना आवत बा ना खात है। हो, हो, हो। अब तू इनसे का पूछे है, कौन सवाल? अरे, ये हमसे पूछे हैं ना, जवन पिए जग माते, जवन खवावे सानी, और यह कहनिया बुझू दुलहिन तबे लायु पानी। अच्छा, तब तू न पानी लावत यहाँ, न ये खाना खात है। अब जब कहनिया ना बुझ पावत है, तो पानी कहाँ से लाई? दोनों जने फुरे पगला गए। एकदम पगला गया, बहुत सरल बाई। का हुए भैया, तहिन बताओ। अरे, एक्कै चीजिया दोनों जने पूछे हैं। अब ई हुए महुआ। महुआ? कैसे? हाँ, अरे पेड़े के नाम महुआ, हाँ। उ बाप होई गे। हाँ। और जौन फूल बा ओके उहो महुआ, उ पूत होई गे। और जौन फरा लागत है, हाँ, हाँ। ओके नाव नाती या जान ले, उ कोइनी नाव बा ओके। जवन नाव बापे के, तवन नाव पूते के, और हाँ, नाती के कुछ हउ। हाँ। तो उहे नाती कोइनी होई गे, या महुआ। और जवन इनसे तू पूछा कि जवन पिए जग माते, उवा दारू कथू बनत है। महुआ के भैया, महुआ। महुआ के ना? हाँ। और जवन खवावे सानी, जब उ दरुइया बन के तैयार होइ जात, जवन बचत है महुआ, उ बहाय ना जात, गोरुन ओरुन के चलौना दइ दीन जात। तो सानी मिलाए के उहे खाए लिए थे गोरुए। तो जवन पिए जग माता, यानी कि महुआ के दारू पिए जग, जवन बा सब माती जाबा। भैया, ई तो बात सही। और उहे महुआ चलाए दे, सानी होई गे। हाँ। जा राजू, यही कब से परा है, तुहू महुए के बारे में। ये हमका बझाए दी तो हमहू एका बझाए दिए ना, का करी? बहुत ही तो अच्छा, राजू सरल है। सरल बा एकदम, खाना खाओ, चला कामे पे। हम तो कही क्यों मरी वराई मार माथा पीटत है। अच्छा चल भैया, चल, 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 हम खाते ही आवत ही। जा पानी लेके तू आवा। बाबू, तू खाना खा, हम हमें बझाए दी, हम उनका बझाए दी। चला यार, सब पगलान है एकदम। हाँ। हाँ।